अरे मोटकनी, हाँ दबा दे गोड़ा, बहुत पिरात बाटे रे दादा। और दबावत तो है अम्मा गोड़वा, कि तो ई मेर दबाई दी कि छुट्टी मिल जावे लागे हाथ गोड़ गला कुले। अरे कबो कबो मोटकना सीधे बात कर लेवा करो, जब देखो तब नर्रावा टर्रात हियो। हाँ चलो अच्छा ठीक है, तुम आराम करो, सोइ जाओ। हैं, नहीं तो चिल्ला चिल्लाए अपन तबीयत खराब कर लिए थे ना, हमारे जीव का जहमत हो जात है। का रे मोटकी, कराए आए विदाई उदाई बिटिनिया के? हाँ, कराए आए ना रे, जवन मेर तमाशा वहाँ चलत रहे कि पूछो भर ना। का भा मोटकनी, का होई गए? अरे ई पूछो का नाई होई गए, वही बिटिहनी के बाप से पूछ लिहा, उहे बताइ दी पूरा डिटेल्स में। वन्हीं के साथे तुहू तो बैठ बैठ गांजा भांग दारू पियत रहे। अच्छा चलो ठीक बा यार, वही से पूछ लेब, खाना वाना निखारो, चली खाई ली यार। अरे जा निकलवा ला अपने बहुरिया से, वो बैठ के रसोई में खाई लिहो। का जनी कहाँ मोटकी हमरे जिंदगी में बैठाए रहे कि हमेशा हमसे नर्रावा करा था। अच्छा बूढ़ा, दबाव है गोड़े के और दबाई? अरे थोड़ा सा और दबाई दे। इहे जीव कहा था ना, कुल इकट्ठे दबा दे, छुट्टी मिल जाए बुढ़ंची से। अरे जिज्जी, अरे जिज्जी, बाहर निकल के आओ बाहरे। अरे बहुत इंपॉर्टेंट सूचना बाटे जिज्जी, जल्दी आओ बाहरवा। अरे मोरी मैया, ई बुढ़ंचा के देखो, इनके गोड़ नीक होई गए। अरे मोटकनी, औते नाई कौनो बात होई गए दुआरे पे, चल चल जल्दी देखा जाई। देखो बहिनी, बूढ़ा कितना जल्दी भागी, वैसे तो कहिया गोड़ दबा गोड़। अब कौनो बात होई, भाग के खड़ी होई है, जुड़ते भाग जाइए, और हमरा पंचर इतना नाई भाग पाइब। अब गोड़ नीक होई गए इनके। बस चरचर ठिले जाब, ज्यादा नाई। का करी भैया बाबू लोग, हमरे नलक फरसिया ना बहुत खराब बाटे, माटी के हुआ, त इहे ले जाब, मोरंग और गिट्टी हइये बाटे घरा, सीमेंट, इहे ईंटे ले जाए के बस प्लास्टर कर देब, तब कपड़ा उपड़ा धोए में आराम हो जाई। हाँ, चुराई लियो, चुराई लियो, अब्बा तुम्हारी दांत तूरत है बड़की जिज्जी, टेंशन ना लियो। हाँ, बोलावा बड़की जिज्जी के, चिंता ना कर, चुराई लियो, चुराई लियो, भर ही चुराई लियो। ये देखना, ये तो आज कस के कचरा जाई मोटका जिज्जी के साथे मिल जाए। मार लाठी लाठी, मार फाटे फाटे, एकदम कूच देवा जाई, दहिया भर धूस देवा जाई। चोराई लिहल जाए, चोराई लिहल जाए, मोटका के ईटवा चोराई लिहल जाए। अरे ये देख, देखना, ये तो जात है चटकलिया भतरा काटी। बड़की जिज्जी अबहिन अइबे नाई करी। हाँ ललका जिज्जी, हमरे ही पंचन के कुछ करे के पड़ी, काहे से कि मोटका जिज्जी आवन देर लगाई दी है। चलो हमला बोला जा। हाँ चल चल चल। बता चटकीला भतार काटी, फिर हमरे बड़की दीदी की ईंट चोरइबे, हाँ, फिर ईंट चोरइबे? अरे नाही देखनहिया, छोड़ दे, अब नाई चोरइबे, ईटा पीटा नाई चोरइबे, छोड़ दे रे, छोड़ दे बरवा। कहाँ चोराए है, ये चार ढीले जात है बस। वाह भाई वाह, कुल 20 ईटा चोराए हो, 20 ईटा, और 20 ईटा और प्लान है तोहर चोरावे का। अच्छा, ई चटकिलिया ईटा ढोवत रही, पहिले काहे नहीं बताइस? ना सारा ईटवा ऐसे ढवा ढवा अपने घर में रखवा ले होइत। अरे जिज्जी, ईटा नाई ढोवत रही, चोरा चोरा ले जात रही अपने घरे। कुल 20 ईटा ढोए बा, अब 20 ईटा के और प्लानिंग बा। हो देखा, केतना महंग ईटा, जैसे लागत बा कुल ईटवा नहीं खरीदे हई भौजी हमार। चटकीला, तुहे इमे नाई करे चाहे बच्चा, तब तो यही आदत पर तोहरे हमरे गुस्सा लागत है। एका बच्चा बच्चा का लगा हुई, एका बच्चा नाई, ये ईंट धरा हुई मुड़ा छितरा जा बारह मंडे, ईटा ढोवे लायक ना रहे। हाँ जिज्जी, यही नाते तो ईंट लेके खड़ी है, तो उन्हें भागे के रास्ता ना मिले, जैसे भागे टपाक से पड़े। हाँ जिज्जी, यही नाते इनके झोटवा पकड़ के बैठी है। ओ हाँ जिज्जी, यही नाते इनके झोटवा पकड़ के खड़ी है, जैसे भागे वैसे सटाक से खींच लेब झोटवा। अब बता चटकीला, का कर जाए तोहरे साथ है? हो मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए? ओ मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए? छोड़ दिया जाए, मुझे छोड़ दिया जाए और माफ किया जाए, मुझे माफ किया जाए। नाही छोड़ब हम, नाही छोड़ब चटकीला तुके हम नाही छोड़ब। अब्बा यही ना ईंटन के बारिश करब बारिश, हाँ, यही खरते बैठन है, हाँ। अब्बा यही ईंटन के बारिश कइके नहवा देब तुहें, जुड़ा जइहो चटकीला, तू जुड़ा जइहो। अरे नाही मोटका जिज्जी, माफ कइ दे, माफ कइ दे, ना ले जाबे तोहार ईंटा, ना ले जाबे। ना ले जाबे नाही, जहाँ से 20 ईंटा ढुआ ढुआ ले गयो ना, ले आई के वही समकिया के धरो। हमार एक एक ईंट चुपचाप मार के ले आयु। सुनाई परा चटकीला बहिनी कि नाही है? हाँ, ना सुनाई परा हो तो ला माइक वाइक लेके आए, लाउड स्पीकर में बोली। तोहरे काने में तो ठेठी जमा होई कि तुमके सुनाई परा जिज्जी का कही है, और ना सुनाई परा हो ना तो मारी है एक ईंट धड़ाम से, तो उन्हें जौन दांत निकाले रहत ना, दांत भड़ाल से कोई बाहरे झर जाए। चल रहा दे मोटकनी, अच्छा नीचे उतरिया, चल रहा दे। और चटकीला, जतना ईंटा लाई गए हो, कुल लाग धई दियो, ना तो मोटकनी कहूँ कचरी में खूब लतिया लतिया मारी ना, तो केहू बचावे बचावे वाला नाहीं रही। हाँ चटकीला, गोबराहा तो तुम्हें छोड़ावे अइहैं ना, वहीं ससुरारी में, और तोहार आदमी उहे बम्बई में, तो केहू हइये नाहीं है। यही नाते अगर गनीमत चाहो तो जतना ईंटा लाई गए हो, उतना लाग धई दियो। अब बताओ है मंजूर शर्त, जतना ईंटा ढुआ ढुआ लाई गए हो, कुल ईंटा लाग धरा। तबे हम छोड़बे, नाहीं तो तुरंत के तुरंत यही ईंटा का बरसात शुरू होइ जाई। बतौते हो कि मारी ईंटा बहाई के मुड़वा छितराए जाए। मोटकनवा, अब ईंटा लाई गए तो वापिस हम नाहीं लाइब, हम रखे चाहे जवन होइ जाई। जवन मर्जी हो तवन कइ लो, अब हम लइके गए हैं तो वापिस नाहीं लइके आइब। जीजी हो, अब हमला शुरू कइ दियो।